दादी, हमरे बाबू अस्पताल हमरे खुल गवा। ठंडी बहुत पड़ती है हो। ठंडी के बारे में जिन पूछा काका। पहले इतना ठंडी नहीं पड़ता था, कोहरवा आज 4 दिन से पहले आ जाए करीब। हाँ, कोहरवा तो आजकल दिखते हैं एकदम चाप के, लेकिन ठंडी अपने जमाना में वही पड़त रही, जाना है। पहले बहुत पानी खूब गिरत रहा ना, बरसातो होत रही। मान की ठंडी, मान तो की आजकल ठंडी। पानी नहीं गिरता है। अब बदरी सदरी भाई है, लेकिन बरसात नहीं होती है। इतना तो हम बिना बारन ताप लेत रहे। पहले की ठंडी रहत रही, देखे रहा। और का? या हियाँ तक नुकरवा तक कोहरा चढ़ा रहत रहा। क्या बताओ, लड़कियों बच्चों का करता है? पढ़ा कहाँ बे रजाई के नीचे सारे नहीं के का बात। इनका दिन में 24 घंटा पढ़बे करत। ए, हमरे दू ठी राक्षस हैं, अबे वहीं एकदम सोवत ही होइहैं सारे अब राक्षस हैं एकदम। उठ के अइहैं ना। जो भी आई चला जाइए खेले कूदे का बात है, फिर दोपहरे वो संझा के अइहैं। बता, देखत है, 10 बजे वाला मूड़े कोहरा चढ़ा है। सुध रहे, बड़े सुध रहे उनके। हमरे दू ठी यहाँ वहीं लुच्चा सारे, वहीं उठिया देखे, उहे गाड़ी घाम लागे तो। बहुत लुच्चा है, वो आई गई। मान के देला पाती बहारे चला जाते हैं, चीखुर लेके आते हैं, गेहूं कबो लाग रहा है। गेहूं सींचे क्या है, पानी लगावे के बा। हाँ। ठंडी में हिम्मत नहीं लेती है। दोपहर में ठंडी चापे रहे थे के। पाती बहारे क्या है, कुछ करे क्या, लेकिन कुछ नहीं करते सारे। दिन भर वही सोवत है। तो वहाँ एकदम चली तब तक दाबी यार, सवेर होइ गया। ए भैया, उठा, चला, तब तक दाबा जाए, सवेर होइ गया। आवा, चला, नहीं बाबू बिगड़बो करिहैं भाई। बोलबो ना पड़ा। अरे आवा। अरे यार भैया, बहुत जाड़ा था। चल, चल, तब तक रहा, चल, तब जाए। अरे यार, हम चलते हैं, का बात है? ठंडी से चापे यार, अरे, बता, ये देख के ले पहले। दाल और हम चला, और भागा यहाँ से। बहुत जाड़ा है। जाता है, ये तो लकाई साड़ी लाव के नहीं, ये धुआं सुलगाए या झउआ पे। देखा काका, ये सारे कुत्ता, नीच, साले नहीं के उठ गए सुअर। का बा बाबू? अब भाई, गाड़ी दुनिया के देला है, साले सब पाती बटोरत हाँ, कूड़ा बटोरत हाँ, तुहका सब कहीं बैठ के तापा बस। कहाँ दुनिया गदेला है, के जात है पाती बटोरे। 10 बजे ताई उठे के समय आटे, कुत्ता सारे। ना काम करे के ना बहुत करे। कोहरा बहुत पड़ा है बाबू। कहीं एक लात ना कोहरा पड़ा है, दुनिया गदेले हैं, सब उनके लिए नहीं कोहरे पड़ा है। तो जड़ात रहा बहुत। सारे नीच। ओका पैदा कइके हम पछतात ही। सुअर। भैया ज्यादा ना बोलता है बाबू। हाँ, ज्यादा बोलता है, चार मनई यहाँ तो बेइज्जती करता है अपन तो है। की पाती चुखुर ना आइस, तो रहे न देब घरे में, बता देत ही। सुअर साले। क्यों ना जाए? कह दे, हाथ नहीं उठाता ठंडी के मारे, नहीं मैं जौन जौन कनबोजम मारित ना, तमाचा, चमटही इसमें लाल हो जात। साले। भाग के आ, संझक चीखुर लेके आए। हाँ, ठीक है, चला जाबे आज वहीं। देखा था काका, ये सब रात में सारे रात के उठा। चला यार, चला चीखुर बटोर पे। चला, चलिए। ये ना देंगे सब, चला। भागा जा। फूले, ए फूले। का बा हो, केस तू दू जने आज? अरे का दे चिखुरिया बिटोरे ना चलब्या, आज हमहू दू जने चलबे। चल यार, कहाँ चल, चल, चल। तो कल आए है। लावा दे, खाई यार। लावा दे। दे। रुका। के साथ तू दू जने चला आया? अरे आज बाबू ने कहा लागेन कि जा चिखुर उखुर बटोरिया करा, तब तक तापा था, फालतू अरे, में। हे हो, ये तो आज तो जल्दी आ गया। और का यार? अरे भाई साहब। और हमका नेवता जाए क्या यार भाई यार? चलो ठीक है, अब हियाँ ना, हियाँ हम हमेशा गोलिया ना, नहीं, हम गोलिया चुका है भाई जाने। अरे यार, हियाँ हम हमेशा गोलिया, सब दिन आराम करे अरे यार। सब दिन गोलिया, लेकिन आज हम गोलिया है भाई। अरे यार, फिर हम कहाँ बटोरी यार? जगह, जगह बाहर न करा, जरा दूसरी जगह बाहर ले। हाँ, अपने बाबू बता दे बता दे, हजार। अरे हो यार, आज तू आया इतनी बटोर ले, हाँ। क्या बहुत बटोरी है हाथ तो। ए मऊ, हमहूँ क दे दे यार तनी के। नहीं यार, तोका काहे दे? अरे यार, हम यार तनिक पाए यार, तू यार, हम तोका लियाए के आए ना यार, हमका दे दे यार भैया। हाँ, छोटकू जल्दी से। अरे यार, तनिक, भैया, तनिक तो हमें देखो ना यार। तनिक दे दे यार। हमें ना इनका समझा ले, कौनो मार दे। अरे यार। ई का बाटे? कहाँ? अरे, गू पाई गया। थु, थु, बस साले। थु, गू पाई गया। थु, थु। भैया, गू ना बटोर ले का आई? अबे हम कहबे भाई यार, हियाँ पतिया ना बटोरे है, काय ए यार, बस, बस साले, बस। चला भल्ला का तू जाने का, ले चली। अरे यार, भैया मारा यार। रहा दे, ज्यादा एक रहा दे। चला, चीखुर बटोर लीजिएगा, गुरुआ। ए यार, गू बटोर ला तू सब, बस। जा, जा हुआँ, जा हुआँ, जा। गू सू जा सरके सब, ठंडी इतनी पड़ती है। भैया। हाँ। कहते आज बाबू बहुत बिगड़िहैं, अगर पाती होती चीखुर उखुर ना मिला तो। हाँ, बिगड़िहैं तो। पाती तो मिले, चला चीखुर तो बटोर लेन जाए। चला, इतना देर से ते चीखुर का तो मिला। चला। वाह देखा, इतना चीखुर पड़ा है, चला जल्दी जल्दी बटोर दी, नया भाई वो आई जाए तो फिर। चला जल्दी। चला, चला, रुका लेके है सब। का बोल भैया? साले तोको देखा ना बैठा ढकेल दे है। अरे हम कहे बटोर ली, ढेर के पाए हैं। टेंटा लाग गया। और का? चला बाबू और मरी है। साले ढकेल दे है। चल जल्दी बटोर लेना है भैया, आइए। चल बटोर जल्दी। एका पीट ले जल्दी जल्दी, नहीं तो आई गए उ। कहिया से आइल बाड़ी भौजी के सिस्टर, कहता मिजाज बम बम। उनके में लागल रही, उनके में बाझल रही, सुबह शाम हरदम। करताड़ी ढेर खातिरदारी हो, साली सोनी कुमारी। करेली दिल पे रंगदारी हो, साली सोनी कुमारी। अरे यार, इन्हन त इतनी चीखुर बटोर लेन हा, का करी? सारा बटोर ली का? जान न पइहें सारे, सारा पिछुआ से भर लेते, देखत थोड़ी यहाँ। भाईवा। हाँ। बटोर ले, हाँ? हाँ यार, बटोर लेनी, बस अबे भरे क्या है। यार, ये चुकरू कर ले है यार, हम आओ यार, ये इतनी पाए देखा है, ये इतनी यार। ले छोटकुआ, ये तो पीट दे। अरे यार, ये तो बहुत पाई गया। बहुत कहाँ यार, रोज भार भार के बोरिया लइ जात रहे। आज कहाँ से लाया यार इतना? हुआँ जब तू चला आया है ना, हाँ। ढेर पाती रही, मतलब इतनी पाती भरी है, ये तनिक है वहाँ पिछुआ, वहीं बटोर के भर ली नहीं, ये तनिक तो है, ऊपर ये चुखरिया है, नीचे से पतिया तोरे आए के बाद हुआँ पतिया भरत रहे ना, हम इतनी देर बताओ से। तो हम भर ली पतिया। अब तू चला गया, हाँ। चला रुका, वो बटोरे जौन भर ली तो फिर भरा, चली भरा, आए। छोटकुआ भर जल्दी हाँ, भरा, हम चली फिर आए। कहाँ रुका, भाऊ, रुका, चलते ही। रास्ता तो चलता ही, रुका। भर ली बस तनिक है। रुकवइया ना रहे हमारे घर, बाबू हमारे खाना ना बनाए रहत हैं, लखत रहत हैं। रुक बेटा, चलते ही। रुका रहा। अरे छोटकउआ, हाँ? चुखुरिया का होइ गया साहब? भैया, यहीं तो रहने को तीन चार साले कहत रहे लखे रहा। हमका लागत है वो फुलवा लग गया। फुलवा लग गया? हाँ। पकड़ा, हाँ। फुलवा को जाता है। बुला, बुला। पकड़। ए, फुलवा रुक, ए, रुक, रुक। अरे, हमार चिखुर चुराया है का? देखिए। नाही, हम कुछ ना चुराए हैं। देखिए, हमार चिखुर आ गया है। यही ऊपर तनी खाइए है। कुरुआ तनी, कुरुआ पहले, कुरुआ। ना, आए तनी का है बस। कुरुआ जा। हट जा। चुप रहा। कुरुआ जा, रुका, रुका, कुरुआ, तू छोटकुआ, कुरुआ। हाँ, हाँ, तनी कुरुआ। क्यों करी? हमने बाबू बता देबे। तनी देख ले, देख ले भैया, सब अपना चिखुरवा आटा है। अरे, हमार चिखुर चुरा के आता, हम इतना बटोर ले। हमार चिखुर ले। हैं? मार दिया तो, मार दे, मार भैया, पकड़। मरबो हर जइया, अब्बे झोंटवा तोर उखार के। तो मनी त महू मारब खूबे खूब लथार के। अधिकार के। बचा चुकुआ, बचा। भैया, गिर लाग गवा। दादे, हमरे बाबू बताओ रे, खुल गया। काका, काका। का भवा? तहा दूनो पूत मार दीन हा, फूले के कपार फाट गवा। बक! हाँ। सारे कुत्ता, आवे दे साले, आज पहिले दिन भेजे, ई सब कराकांड कइ देहेन। यार भैया, यार बाबू के बताए देंगे, बाबू बहुत बिगड़ी है, जानता है। क्यों ना बताए हो, चुम्मा रे, चलाओ, चला घरे। आज क्या हो? हाँ बाबू। दोनों जने आइए? दोनों जने आइए। बड़ा अच्छा काम करे। का बा बाबू? चिकुर? चिकुरिये का तो ना रहन बाबू, का हाँ, सही कहा। चिकुर तो पतो है ही ना है। आजकल के खेत में चिकुर उकुर मिलत ना है बा। करे वरत ना है ना? ना ही बाबू। बाबू। हाँ, सही है। घरे पाती बटोरे, पाती होती कुछ मिलबे नहीं भाई। अच्छा। चला घरे आओ, चली भैया। अच्छा, कपरवा के फोरे यार? कपार उपार के ना फोड़े, बाबू बाल्टी में जो मुरब्बो रखे ले ली। कपार उपार, के कपार फोरे बता? साले कुत्ता, आज एक दिन भेजे, आज एक दिन तू हम दोनों साले ना करे, मोहर कपार फोड़ दे। साले कुत्ता, नीच। आज एक दिन भेजे, एक दिन चीखुल लावे कह दे, साले कपार फोड़ डाए बाटी।